जानता हू? हाँ भौजी। आज ज्यादा दूर ना चला जाए ना, इतना दिग्याड़ा आए, फिर पीछा करे, फिर उल्टा सीधा बोले। चला ठीक बाटे, आज ही पास से लौट चले होए। हाँ। I love you. चलबो पिक्चर देखे? चला पिक्चर दिखाई लाई, नई पिक्चर आई है धुरंधर, धुरंधर। ए दाईं ठंडी कुछ ज्यादा ही पड़त बा। हम सोचत हई ना एक्स्ट्रा साल स्वेटर लइके रख लेई। का साल स्वेटर लेबू? पानी खौलाए कोई महल जाओ तो जाड़ा ही ना लागे। अच्छा, हमार पूरा शरीर के चमड़ा न छोड़ दे, बतावत यहाँ। हाँ, तो तोर बहुत ज्यादा जड़ात है ना। I love you. चल हमारे साथे पिक्चर देखे, चला घुमाई ले आई। एक चप्पल मार देब ना, तोहर करेजा फाट जा कुकुरऊ कत्तऊ के। भौजी, कतौ तोर नैहर के बॉयफ्रेंड न होए? पागल हउ का? हम ओका दूर दूर दहिजरा के नाती के ना जानित। ऐसे ही रोज आवत हो, उल्टा सीधा बोल के निकल जाते। का जानी कौने घरे के छिनरा बेटा हना आटई। मरतू ना एक दिन ओकर चप्पल निकाल के कुकुर के। पाए के बाद गाड़ी न देब जिंदा जमीन में। अरे बाप रे बाप, इतना चौचक ठंडी पड़ता है अम्मा, ऐसे लागत है जान परे हच से जियरा ही निकल जाए। का लकलकात है गऊ? काऊ लकलकात? माई के। तोहर मन बकाऊ से सेट होई, बतावा। अरे पागल हउ का तू, कैसन बात करत या उल्टा सीधा? बतावा ना माई के। अरे का बतौनन, काहे लड़ाई फाने है? अब का छोटी छोटी बात अम्मा से बताई चली हम? बतावा चुप मार के ना। अरे बताऊ बतिया का हवई? अरे अम्मा जात रहे खेते कहीं ना, खेत देखई त एक ही लड़किया है, आज 10-12 दिन से हमार पीछा करे बाटे, कहूँ कहे रानी I love you, कहूँ कहे रानी चलो तोका पिक्चर देखा लिए, ऐसे उल्टा सीधा जहाँ मिले वहीं हमेशा हमका बोलत रहत है। कवन दहिजरा क नाती रहत, ओनन चीन्हे नाई? अरे चीन्हे होई त का बात रही, तब तो ओकर हम जियरा निकारी ले। लेकिन अम्मा उ हमेशा मुँह में मास्क बांधे रहते, पहचान नाई पाए थे कौने घरे के कौने घरे गदेला या। तोका दुनो जने के ना लपटिया के ओका मारे के चाहत रहा, चाहे जेकरे घरे खोज जवन होत बाद में देखा जात है। अच्छा, उ कहाँ खंभा है, हम दुनो जनी कहाँ बटुल्ली है सही, ओका मारी ले। तू सबे खाली घरे में लड़ाई बदे तेज हू ना, बहरे ना आए, बहरे कुछ न कइ पावत जाबू। चल देखाऊ हमका कहाँ कवन है, चल। कुछ न करत जात जाबू, कैसे कैले दुइये जनी छोट छोट ही, और हमार दुनो जनी नोटा दबाई के मार दे त का करी? चला देखी। तो हाँ, आवा। छेड़त रहा, कवन मनई है? चला भूंजा वहीं। कवन है ये गाड़ा रहा जवन तोहन के छेड़त रहा, इतनी ओकर हिम्मत बा, ऐसे चढ़ के हुमचम ना हच से हग देई है। हाँ, तू खच्चे से बटोर लेहू, बटोर धइ लेहू। फालतू खाली यही हम इस जबान लड़ाऊ, ओसे लड़ाए होतू ना, त आज ही ना कहता I love you रानी, चला तोहका पिक्चर दिखा लिए, समोसा खियाई देई। हाँ, त कहि देहन, त कहि देहन, हम घर थोड़ी न गए। हाँ। ए, का बात है? महतारी, बिटिया, पतो, कहाँ मनकी बाटू, कहाँ तैयारी बा? अरे, एक का जनी कवन लड़किया हवई ना, हमरे पतोहू के रोज I love you बोले, कहे, "रानी, चला तोका पिक्चर दिखाई दे, समोसा खियाई ले, छोला खियाई ले।" उनका दहिजरा के नाती ना, आज जाता ही देख लेब हम। अरे यार, ते में कवन गलत बात है यहाँ? पिक्चरे दिखावत कहत बाटे, अपने पतोहू के भेज दा, जाए पिक्चर देख ले, उसे घूम ले, पैसे तो बच जाए। अच्छा, पैसा बच जाए? एक काम कर, अपन बिटिया तैयार कर दे, हम अपन बेटवा भेज देत है, लिया जा फिल्म दिखाई आए। अरे हाँ, ऐसे कैसे हो जाए, हाँ? हाँ। अपन बिटिया भेज दे। हाँ, अपनी दाई, अरे कैसे हो जाए? अरे अपन खून खून है, दूसरा खून खून ना हो बुढ़ऊ। वैसे तहार पतो हफ्ता में 7 दिन रहते, 7 दिन बाजारे घूमत रहतिन, एक दिन और घूम ले, कौनो गलत ना हो जाए। हाँ, तो घूमत जा, तोहार का फाटत है, नहीं तोहार का फाटत है, पैसा तू देता है कि तोरे घरे कहीं हम, तोहरे कहीं मिर्ची लागत बा। भौजी हो, देख के ना जरत हन कुकुर है। हाँ, अब तू ही से हमसे देख के जरब, और मनई नहीं आई बटन चरई वाले ना, हम इनसे जरब तोहके देख के। हम तोर बेटी ना घूमत बाजारे दो, बोल। अरे घूमे दे, वैसे तू सही है कहत बाटू, आजकल के लड़के ना बहुत सारे बिगड़ के बाटे, इन्हन सारे पकड़ के वहीं गाड़ी में करंट छुआ दे और मारे, कहियो पैना सारन के, अब पूरा सारे लड़के बर्बाद होई के बाटे। आज जात आई जूते जूता मारब। बर्बाद करे वाले तू ही ने है, जाने कि नहीं? आन के कुकुरिया सगुन बता, अपना कुकुर से चिथवाई फरवाई हुए हाल तोहार बा। हम अम्मे के ना होई। हाँ, अरे तू कम्मे कहा ना काका, सब जानता ही, तोहार चाम बुढ़ाना लेकिन तोहार जवानी ना है। ए पतहू, ए जब जवान रहे ना ते खुदे रोज एक एक लवंडिया लिया जात सिनेमा पिक्चर देखावत रहे ना। तब हमका सलाह देत हन, चला एकरे मुँहे जी लगावा। उ त करियंडू देखिन के लागत आ, छिनरात। अरे चला जाया सीधे से। बाप रे बाप, इतनी ठंडी पड़ती है कि सुकुड़ बटूर जाबे, इनहू कजनी का चली यहाँ, ओकर दर जगह हेरई बरे। हे अम्मा, पहिल दिन हमका यहीं छेड़े रहन नदिया गाड़ा। हियाँ छेड़े रहा? हाँ। अरे तू हियाँ सरसैया में का करे आई रहू? उ आई रहे बोकरिये बरे घास छोलई। अच्छा, हमका पहिल दिन के जिन बतावा, आज कहाँ छेड़े रहा ओका बतावा। आज तो वो ओहार छेड़े रहन, ओहार। हाँ तो चल जल्दी वहीं। आवा। अम्मा हो, हमका नदिया गड़ा ही छेड़े रहन ही जगह। यही बोलत रहा तोहका I love you? हाँ, यही बोले रहन I love you हमका। आवा दहिजरा के नाती कहाँ लुकान बाटा? अगर अब की आई जमाना तो हम फाड़ डाउब, फाड़ डाउब। देखा अब लुकान है, देखात नाय बाटन। आवई हमका I love you बोल के देखावई। अरे तू बुढ़िया ठेलहू, तोहका I love you बोलिहीं? अरे ना हमका बोलिहीं, तोहन के बोलई, तोहन के बोल के देखावई हमरे सामने। हाँ, उ जवान लड़की के बोलत है और जवान भौजाई के बोलत है, बुढ़िया ठेल के थोड़ी ना I love you बोल देही। हाँ, तो आज हम उनका धर्मस बिगाड़ देब, अगर जहाँ देखाने जहाँ बोले ना I love you तो। माई, तहरो मन कहत का I love you सुनै के? हाँ, सुनै के मन करत बाटे। आवे आज हमरे रहत में I love you बोल के देखावे। कहाँ का दहिजरा के नाती देखात नाई बाटे, ओका है जमाई लइके जाए। अरे, ओकर कोनो भरोसा ना नु, बोल के I love you. चलबू पिक्चर देखे? देखो, देखो, ये छिनरहवा रहन हा, इहे I love you रोज बोलत है आई आई के। ऐसे बोल के भाग जात है। और का, अब हाथे भात धई के कुछ बोल नाई पाऊ, हमका बड़ा चिल्लात रहू। आवा किरहऊ, आवा फिर से बोला, सामने से आवा का पीछे से बोल के गया दहिजरू के नाती? किरहऊ, तोहरे घर माई बहिन नाई है, हमरे बिटिया पतोह के छेड़त हो? अब भैया कौनो फायदा बाटे? पकड़, पकड़, पकड़। दहिजर के नाती भाग गवा फिर, देखत हूँ। का जनी काउ चाहत है, जैसे लागत होई ना हमारे कर बहुत पुरानी जोन है लव स्टोरी होई। अब ओका तू जाना ना कि जान तोरे नैहरे के यार ना होई। हमरे नैहरे के यार हियाँ काउ करे यहीं, हमरे नैहरे के यार रहते त हमारे नैहरे में बोलते हमका ना। हियाँ के लवंडा ना लागत है, मुँह में मास्क लगाए के टहरत बाटे। पहिला बात सुन ला अम्मा, हम एत्ती से एत्ती होई गए, हमार माई बाप हमार बियाह शादी कर दे, लेकिन आज तक कबहूँ लौंडिया बाजी, लौंडा बाजी नाई करे, समझू? करे किरहवा, ऐसे बोल के भगबे रे, त के तोका चीन्हे रे? आओ लिया चल, हम चलत बाटी, चलबे? हाउ, हाउ, दूर से करती हैं, लगे कुछ नहीं कर पाई। का? अरे नदी के गाड़ू भाग गए, तोरका कैसे पकड़ लेत हो? हाँ, तो वैसे ही भरहान हमरे सबके साथ है, जानू, पकड़े कोशिश करे तब फिर से भाग ले, जौन को पकड़ ले हो, तू मारे हो, तो दू जनी त रहू, अब तो तीन जनी रहे। अरे तो हमका का पता, हम तो सोचे ऐसे खड़ा होई के आराम से बोलत रहा होए, "रानी, I love you, चला समोसा खिया।" हाँ, वो खड़ा होई के हम कैसे आराम से बोलत रहन, "रानी, I love you," आ हम I love you सुनत रहे आराम से। चला, चला जाए दे, कौनो बात नहीं ने। बोल बोल भागत है ना, उनका भागे दे, चार दिन बोलिहैं, खुदे अघाई जइहैं। अब तू सुबह ना यही कहती जिन जाऊ, वही कहती जाऊ। चला ठीक। हर जगह आगे आगे कूदबू, हर जगह मलकिन बन जाबू, सुपंखा बन जाबू, लेकिन हुआँ कुछ उचार नाई पाऊ, जानू। उ आई ही तो खाली जब चला गवा तब ओका गरियावत यहाँ पीछे पीछे। अरे तो आए तुरंते बोल के भाग गत, का करी? हाँ, तुरंते बोल के भाग गत। अरे दौड़ के तोका टंगरी संगरी पर घेराई ले ला रहा ना, समझू? तू सुबह खड़ी होई मुँह देखत रहू है। हाँ, मुँह देखत रहू है। कुछ कह ना पाबू, खाली हर जगह मलकिन बन जाबू, सुपंखक नहीं है। हाँ, तो का करी? हाँ, तो का करी? ओका पकड़ के कूचा, चाहे जहाँ जाए उ, ओका हेर के लेके आवा, जानू, चाहे कत्तो कौनो बिली में घुस जाए उ। चला। सबसे पहले इनका नैहरे पता लगाओ, तू के है? हमरे नैहरे का ओकरे पता लगाई ही? हाँ, तो तोरे नैहर के लड़के होबे करे, हमरे गाँव के लड़के ऐसे नाई है। हमरे नैहरे में आई का करे, तोहरे गाँव के लड़कियन जितना छिनरे बहत रहे ना, ओह गाँव के केहू नाई है, जानू। हाँ, तो कहीं तो है कि बोलत बाटे, I love you, हमरे बिटिया के नाई बोले से। अब का जनी ओमन नाम धइ केहू कहत है, हमहू रहे, नहू दुनू जन साथ में त रहे है। अरे, उ लड़का होई, लेकिन उ जौन बोलत ना, तुहिन के बोलता ही हाँ, तुहिन के बोलत बा। हाँ, तो ठीक है, हमके बोलत आज बोले तो बोलवाई ओकरे लगी, जा। रामलाल, हे रामलाल, अरे केहू बा? के हऊ भैया, ठंडिया में झूठे परेशान करते हो। ओह, तू बाटू? तू मच्छरदनिया में सोवा रहा का? अरे तोहे का बताई, इतना जोर ठंडी पड़त बा ना, अब पूरी शरीर बर्फ हो जात, बर्फ। अकेले सोवत रहा, गरमात ना होबा, हम तो कहब रामलाल ना, दूसर बियाह कइल तू हूँ। अरे अब बुढ़ाई ना है, कहाँ दूसर बियाह करब? ई बताओ कौने काम से आऊ है? अरे तू है बिचारत हो जवन ना, वही काम से आई बाटी। हाँ, के का बिचारे के है? उ जौन लड़कवा ना I love you बोल के चला जात है ना, वही देखता रच के कहाँ कहाँ कवन लड़किया हवई। जान तोरे पतोहिया के? हाँ। ए, तबहीं तो दुनू जनी कूदू हमारा ही भी, अबहीं काहे बेटू बिचरवावई? अरे तोहे का बताई, गरे ओका पकड़ाई बदे, लेकिन ओका पकड़ी न पावत ही, आवत बा ऐसे फुर्र से बोल के भाग लेत बाटई। तोरे से मनऊ बोल के चला गा? हाँ, अरे तो ऐसे कैसे मनई पकड़ ले, ऐसे दौड़ के आवत बोलत है I love you रानी, भाग जात बाटई। कतौ भूत उत न होए। उही बदे ते आई है बिचरवा, तनी देखता कहाँ के लड़किया कवन है। लावा कुछ तबे बिचारब, और कैसे बिचारब? का ले आई? चाउर और लेके आवा, अच्छा तो अच्छा। अब जाई घरे या नहीं? अब घरे न जाब, रुको, एक हम काम करत बाटी, अंदर जात बाटी, कैंची लेके आवे, अपन बार काट के दे दे, तब बिचार दे। अरे नहीं, नहीं, हम अपन बार और ना काट के दे भाई। हाँ। नहीं, कुछ और उपाय बतावा ना, अब उतनी दूरी के लौट के जाई। ठीक बा, रुका, हम बिचारत बाटी, हाँ। अंतरामा आत्मा से। हाँ, बिचार। ओम क्लीं भ्लीं चामुंडाय नमः। तोरे पतोह का नाम है? शकुंतला। शकुंतला। शकुंतला के कवन लड़किया है, दिन और रात चौबीसों घंटा I love you बोल के भागत बाटे। जानत बाटू? हाँ। हम अपने आँखी से देखत बाटी। हाँ। तोहरे पतोहू के, हाँ। नैहरे के पुराना यार है। वही उनकर आगे पीछे करत बाटे, उनका I love you बोल के भागत बाटे। उनके नैहरे का है ने? हाँ, उनके नैहरे का है। हम इहे कहते रहे, हम इहे सोचते रहे, बिल्कुल सही निकला है। हम तब कहे तब तो नाहीं मानू है, तहार पतोह नंबर 1 उड़नबाज बाटे, पिक्चर उच्चर ओकर साथे देखत रही होई, तब आई बाटे। हाँ, ठीक बाटे। चलो, ठीक बा, तहार बहुत बहुत धन्यवाद। ठीक, हम चलत बाटी सोवई। फिर काम लागे फिर अउबई। हाँ, हाँ, आओ अब संझा के आओ। ठीक बा, आराम करा तू। ठीक बा। हाँ। जानत हू? हाँ भौजी। आज ज्यादा दूर ना चला जाए ना, इतना दिग्याड़ा आए, फिर पीछा करे, फिर उल्टा सीधा बोले। चला ठीक बाटे, आज ही पास से लौट चले होए। हाँ। I love you, चलबू पिक्चर देखे? चला पिक्चर दिखाई लाई, नई पिक्चर आई है धुरंधर, धुरंधर। ई मोरी माई तो लाल बेटवा है रे, का रे भगवती लूटे तो हमारे भौजाई छेड़ता दे, दे पकड़न, बता रे कुकुर काहे छेड़ता है रे? हम छेड़त ना रहे, उ तो हमने मजाक करत रहे, मजाक। मजाक होत रहन, हाँ? हम तोहार कौनो लड़के बच्चा है, जौन तू हमसे मजाक करते, तोहार सगी भौजाई है हम। हे, हे नदी के गाड़ू, वह दिन हम वही रोडे पे अपन बिटिया पुतोह लइके खड़ी रहे, तब तोर इतनी हिम्मत नहीं, I love you बोल के भाग जाता है फर से। I love you बोलता है। भोगत है। I love you. अरे भैया रे, अरे भैया। हे, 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 रुक, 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 रुक। एकर जौन बाप है रामललवा ना, उ कहे जवान लड़कियां, लड़किन के छेड़ाई, उनका जवान है ना, ऐसन सजा दे, ऐसन सजा दे ना कि जइये जिंदगी जनम तक याद करत रहाई। एक काम करा, तू से जिन मारा, एका लइ चलत है एकरे बाप के लगे, उहे सजा देइहैं एका। बिना मारे तो कच्चे, हाँ, सही बात है, चला, चला अपने बाप के लगे। रामलाल, ए रामलाल। के बुलावत है? अरे बाटा हो, निकर तोरे बा। बाप के बोलावत है नी कुकुरा रे। बतावा का काम है? का काम है? हाँ। जवन तू कहत रहा कि जवन लड़कियां मेहरारून के छेड़ाई। अरे अगर उ सरवा मिल जाए ना, ओका जिंदा उठा के बाहर नदी में ठंडी में, जने ओकर देह सारे के बर्फ हो जाए, नहीं, नहीं, ओकर चट पैर दे फूक दे सारे के, करंट छुआए दे, ओकर सारे के ले जाए ट्रेनिंग लगे धइ दे, मर जाए सरवा। इतना हरामी, हरामी लड़कियां सरवन आज के जमाना में पैदा हो गए, मार डार सारे, काट डारा, चीर डारा, फाड़ डार सारे के। हाँ, बिल्कुल सही कहत बाटा। एक काम करा, चार आटा पुअरा लइ आवा, माचिस लइ आवा, अपने बेटवा के फूका तुरंत ही जमाना है हमरे से आँखी के सामने। का करे अपने बेटवा के, हाँ? हाँ, का करे अपने बेटवा के? इहे तोहार बेटवा हवे, हमरे पतोहू का I love you बोल बोल के रोज भागत रहा। आ तू का कहत रहा है? तोहरे पतोहू का नैहरे कहाँ सेटिंग है? ये देखा, ढेर खामसी इधर उधर जिन करा। हाँ। जौन हम कही तो सही कही तो हम सही विचारे रे। तोरे पतोहू के नैहरे के बॉयफ्रेंड रहा हूँ। देखो पतोहू, एकरे बारे में करके ना हम तोरे ऊपर शंका करत रहे। हाँ। तू झूठे बता, आज ना हम रंगे हाथ पकड़े है, देखा है, है पहिर के ना घूमाई और चिन्हात ना रहा के है, देख ला। ऐसे, ऐसे लगाए के ना हमरे पतोहू के रोज छेड़त रहा हा। ए, कहो लल्ला तू रहा? क्यों रे? अरे, तो ससुर के आती, तोहाँ इनका पतोह है मिले छेड़े भी, दूसरा लड़की नहीं मिली, दूसरा लड़की नहीं मिली। एक काम करा, लड़कियां है गलती होई के, माफ कर, माफ कैसे कर। माफ कर दे रे, कैसे माफ कर दे, बताओ? अरे, हाथे से माफ कर दे, I am sorry बोल दे, बोल I am sorry. A, I am sorry जानते हैं बाबू, हाँ। जब कौनो बढ़िया लड़की न मिली छेड़े के, तो इनके की नाई असाढ़ खसाढ़ मेहरारू छेड़े के पड़े। असाढ़ खसाढ़ तोर माई होए, दहिजरा के नाती तोर बहिन होए, समझे? हम जैसन भी अपने भतार के लिए बहुत अच्छे हैं। हाँ। हाँ, बुढ़ौनू तो बोले के मार करता, जेकर को बियाह तक ना सेट होता है। अरे, हम तहार गुस्सा समझत बाटी, एक काम कर, अपन गुस्सा एकरे मुँह थूक दिए, थूक दिए, थूक दिए। थूक। अरे, हमरे ना, हाँ। एकरे मुँह थूके के है। तोहरे बाप बेटो के मुँह खेखार के थूकैला है, यही बाटे। बाबू, तोरे मुड़े पे हाथ धइ के बोलत है, आज के बाद इनके जैसे गन्हौरी मेहरारू के हम I love you ना बोलब, छेड़ब ना। हे, गन्हौरी के का बोले हो? गन्हौरी के का बोले? तोहर हिम्मत कैसे है गन्हौरी बोले के? अरे मोरे कैसे गन्हौरी बोले? भैया। अपने माई बहनी के छेड़ा हुई, अपने माई बहनी के जोन कहे, कहे अरे कहा। मोरे भैया। इसे दाब के मार डाउ, दहिजरू के नाती। बोला, अब तोहरे सामने तहार पतोह हमरे बेटवा के छेड़त बाटे, देख ले, देख ले। छेड़त ना न मारत बा, उ तो कहा कि चार आटा पूरा धक फूकत ना। अरे तो अपन औलाद है ना, ए, फूक दबइही ओका, ओका दबइही ताई ताई रखी, काहे का अपन औलाद है। हाँ, पेटी हाँ। भर देबै। हाँ, भर तो देबै करबा तू। बतावत यही, हाँ, तहार पतोह कम नाई बाटी। काऊ, काऊ हो, तो का आँख मारे से मार बताओ। अरे जाओ बाबू। बे। नहीं, इनका चुम्मा दे ऐसे। इनका हम ऐसन छेड़त रहे, ऐसन छेड़त रहे ना, ये सब हाँ। हमका कब्बो न पकड़ पावतिन, लेकिन पता न कहाँ से आ गइन पीछे से। हाँ, तो अरे हम पीछे से करे है ना, चोरी से करे, हम कहे देखी तो आज कौन दहिजरा के नाती हवाई। आज के बाद राती राती जाए छेड़ा एंकर बहिन, एंकर बहिन, जौन सुमनी यहाँ है, अब अपने भैया कह दू, यानी कि अपने बेटवा के छोटके के, कि एकरे बहिनी के छेड़े रोज रोज। हाँ, हम ऐसे ना भुलाब, खून के बदला खून हमका चाही। हाँ, तो ठीक है, खून के बदला खून लियो। चला भियान सरकारी अस्पताल में एक बोतल खून निकलवा दे, पियो जितना पी पाओ खून। मने हम तोहका राक्षसीन देखाते खून पीबै, एका दहिजरक नातिक ने मुआ डारब, मुआ डारब, अगर देखाई जइहैं हमरे तोहें तो कहते हो खून के बदला खून। मुआ देबो, पुलिस बोलवा देब ना, जाए जेल में, चटिया उठाए घुमाए घुमाए मारे। हाँ, तो भुला जिन, हमारा बिटिया पतोह बाटे ना, जहाँ रेप के केस में फंसाउब ना, तो काव कइ पाई, काव कइ पाई, ऐसा नीन नीन हड्डी। करे, करे, माई मार डारबे का जान से। ए काका, पहिले हमार बात सुना। अपने बेटवा का अच्छा सहूर सिखावे के, अच्छा शिक्षा दे के बजाय ओका उल्टा सीधा चीज सिखावत हा तू। काल के तोहरन मूड़े क चुरही, एका जान ले। अरे त काव करी, एको अगुआ फगुआ आवत नाहीं हन। तू सब न लड़ाई झगड़ा जिन करत जा, हम तोहार से गोड़ धइ के माफी मांगत हई। हाँ, धर गोड़। अब भियान से जवन आई, फिर वैसे छेड़ब। फिर छेड़बा तू? कथी करो? सुधरत ना यहन है। एकर बाप ही खड़ा बाटे, तब ना लजात कुकुर। काका देखा, आखिरी बार हई, हम सब समझाए के जात हई, एह दाई दुआरे एक ओरहन दे दे, अगली बार ओरहन दे के मौका ना मिले, एका जान ले। ए, ताई और कई दिन इनका छेड़बे? बाबू, इनका ना, हम सिर्फ ना 5 साल और छेड़ब, 5 साल बाद ना हम ना छेड़ब। अब पूछा काहे के? हाँ। 5 साल बाद जौन हमार जवानी बा ना, उ झंड हो जाए। एक काम कर, ई लागे एक दाईं छेड़ दे तो। अपने बहिनी के बोला लू, खूब छेड़ा, चाहे दिन छेड़ा, चाहे रात छेड़ा, चाहे 5 साल छेड़ा, चाहे 10 साल छेड़ा, समझा? दूसरे के छेड़बा ना, ये चपला उतार के मुँह में भर दे। अरे, तो अपने पतोह के मुँह पे टेप चपकवाल ज्यादा बोलता है ना, हमरे किरोध लागत है। का कइ लेबा तू? भाई, का कइ लेबा? हाँ। बाबू, ये ज्यादा बोलता है, घर में जा खोंचा लगा के मुँह पे लगावा। अरे, वही करा इनके परे। ए, हला अपन खोंचा निपोरी यह बार लाई के बाप बेटवा सुधर जा, नाहीं त अगर अबकी भेटाई गया ना, तब की देखम ना मुँहे पे लागत है, गाड़ी लागत है। तू कह दू अपने पतोह के, यार वार ना टहरी, हमार बेटवा खुल्ला साँड़ घूमत रहे। हाँ, तो हम घुमवाई देई तोहका सभे के। ठीक बा, ठीक बा। करे सारे, तोहे हम कहे रहे ना, अपन गाँव छोड़ के दूसरे गाँव जाए के छेड़खानी करे, लेकिन तू माना नहीं, अपने गाँव में छेड़े लगा, करा दिए ना बेइज्जती। बाबू, गलती हो गया, आज के बाद अपने गाँव में ना छेड़ब। तू बाबू हमका आशीर्वाद दा, हम जात हई बाहरे वाले गाँव छेड़ब। हाँ, हाँ, जा, लेकिन पकड़ाए ना, छेड़ के आओ।